अम्मा, डॉक्टर के बुलाई है, वहाँ तू ठीक हो जाबू जल्दी। अम्मा, अरे मोरे माई रे, अम्मा हो, ए अम्मा, अरे मोरे माई, छोटका अम्मा चली बसिन, अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा हो। अम्मा, तोहार एतना नह बढ़ गया बा, बतावे चाहे ना, हम काट देई टाइम पे। हाँ, बढ़त रहा भाई। तब रचिकेउ नह बढ़ जात, केतना खराब लागत है। का करी, कामे धंधा रहत हुई के मारा नाई कही। एक चीज हमरे ससुर के अपने अच्छा लागत रहा जब जियत रहन। अब मास्टर रहबे केहन है, उनकर नह कभो बड़ा न होइ पावे, हमेशा कुतुरत रहन। हमेशा काटत। केतना अच्छा आदत रहा, नाई छोटका? हाँ दीदी, सबके बिगड़तउ रहे। सबके कहइ ना, पहिले ही साफ रखा करा, यही से कुल माटी, मैल, कचरा, गंदा कुल पेटे में चला जात है। तब का ना, हाथ धोइ के ना खाबू तो वही कुल जाए मैल। हाँ, उहे तउ ना। कहो छोटका, भैंसौ त खरीदे के रहा हमइ सबे के, दूध उध घरे बा नाई। हाँ दीदी, खरीदे के त रहा, खरीदबू? उ त खरीदिन जाए अम्मा। हाँ। काल तोहर पेंशनिया आई रही ने? हाँ, आई का। 30,000। हाँ, हाँ। त निकाल के द, पिछली दाईं आई रहा, 20,000 बचाए के रखे हई। अच्छा। अपन 50,000 में एक भैंस खरीद लेई। हाँ, तो दूध ऊध होए तो हऊ, खाबू पीबू तब टन मन रहबू। हाँ, खरीद लेना। हाँ। दीदी, हमें नैहरवा और एक भैंस बा, कहत लहाई दे भाई। अरे छोटका, काहे न लहाई देबू, बढ़िया बा, तब त बात ओत कर। कवन है? रसोई में बा है। मुर्रा है? हाँ। अच्छा, मुर्रा भैंस बहुत तेल लागत है। लेकिन सस्ते में मुर्रा नाहीं मिलते, उ त लाखन रुपये के मिले। बतिया अगर सस्ते में मिल जाए, बछिया हवे, अबे पड़िया हवे कि लाग होगबे काक बियाना? नहीं, एक बियाना बियान बा है। त एक्कै बियाना बियान बा ना, त बढ़िया दूध दूध देते ही होए। हमरे पड़ोसवा के बाही ना सस्ते में दे देही, हम लहाई देबे, अपने भैया इसका पहुँचाए देही। हाँ, त जा बतिया, फोन लगावा। हाँ। और सड़म्फा पैसवा धरे हऊ न तू? हाँ दीदी, ताय के रखे हई अच्छे से। अब 30,000 इनकर आवत है, 10-10 हजार तीनों जने लेइत है। हाँ। अब अगर उड़ाई देत जाबे, तब त होइन गया, घरई के गिरस्ती हमई सब एक देखई के बा ना। तब का ना, अब खेते में खाद गोबर के ना आए, जोताई बोआई के ना आए कुल। उहे चीज सड़म्फा देखत हऊ, अम्मा के पेंशन आवत है, इहे कुल देख के न हमार भतार नगद से कमाई, न तोहार भतार नगद से कमाई। तब का न बेहल्ला भहन सब जने। उहे चीज न। अउ अम्मा का ख्याल रखे के बा। हम त चाहत हई भैंस आवे, खोआ होय, माठा होय, दही होय, दूध होय, अम्मा खूब खाई अउर जियई। जेतना अम्मा जीही, ओतने पेंशन आवत रहे, हमार से घरे खर्चा चलत रहे। हाँ, एक खेता बिटिया भाई ढंगरान बा, उ खूब खियाऊ। हाँ, उ त बटबे किया। ओका न केतनो खियावत ही सड़म्फा, ओका जना दनवा ही नाहीं लागता। पता नाहीं का होइ गवा भाई तोहरे बिटिया के। अब तोहईं देख ले, एतना खात हू, कराही में रोटी सान के मसकत हू, एतना लइके बैठत हू, आधा खपस के धइ देबू, खाबे न करबू, तबो तोहरे देह केहू केहू के ना वैसे मटिए ही होत है। हाँ दीदी, वैसे जतिये ही हवई है। अउ हम हई नूनो रोटी खाब त घीव होइ जात, हम पनियो पियब घी के बराबर हमरे अंदर फायदा करत है। हाँ। एक काम करा, अम्मा के लियावा नाश्ता पानी दा, लेट होता। तब का ना, चाय वाय तो पीन है ना, टोस्ट चाय लिए, नाश्ता वाले पोहा बनाए है वो। जा लइके आवा तब दा। जात है। फटाफट। अम्मा का खूब ख्याल रखा करा। ए अम्मा, देखा, तोहार जवन मन का है ना, तवन तू बतावा, बनाई। आज खाए में का खाबू तू? का खाबई, मंचूरियन बनाई दे। अच्छा, और? और राइस। अच्छा, आज मंचूरियन राइस खाए के मन बा? तब? चला, बढ़िया बा, मंचूरियन के ग्रेवी बनवाई देता ही, हाँ। और ओकरे बाद फ्राइड राइस। हाँ। बढ़िया से खाऊ। हाँ। गजब अम्मा, तोहार मन आजकल नए जमाना खाए के मन का, तो ऐसे उहै गोइठा, उहै रिकवाच, उहै दल भरी पूड़ी। रोज उहै खाबे। आजकल चाइनीज में चाइना चली गई रहू का? हाँ। वैसे पापा जियत होतन त लेन के जातन तोहे चाइना। तब? देश विदेश केतना घूमत रहेन हो। हाँ। केतना टैलेंटेड रहन, गाँव भरे में उनकर एक नहीं केहू मनई रहा। नहीं इतना शांत स्वभाव के रहेन। तब? तोहे भले सब कहे का उहा का नहीं हऊ। हाँ, वो तो बहुत अच्छा रहेन। हाँ। केहू से न झगड़ा कराइन, केहू से बोले न चाले, बहुत अच्छा रहे। उन्हीं की वजह से त हमार सबके जिंदगी बन गई अम्मा। हाँ, नहीं तो इतना बड़ा घर दुआर, चार चार ठे गाड़ी घोड़ा, हाँ, ना इतना खेत कियारी, बनारस में जमीन, जौनपुर में जमीन, बंगला कुल होई पौतै? हाँ, नाही ना होई पावत। जना वही कुल बनवाई दिहेन। अब 5 साल और जी गए होते न अगर बुढ़ऊ हमार, हम सबे एकदम हमार से एक पुश्त कहिए उठ बैठ के खातई। तब का? चला अम्मा, ओ त चला गन, अब तू जल्दी से जिन जाऊ। नाही, हम जल्दी थोड़ो जाब। नहीं, 30,000 आवत, उहो रुकी जाए। नाही, हम इतने जल्दी थोड़ो मर जाबो, भले चला गए। हाँ। चिंता करत रहे बिटिया के, पतोहू के, सबके। हाँ। हाँ, चला गए जाई। अउ हम त रहब न, पेंशनिया निसा निसा तोहे सबके देब। हाँ। काम कइब। अब हम सबे ऐसे तोहार सेवा पानी करत रहब। हाँ। हाँ, ठीक बा अम्मा, हम जात ही। हाँ। तब उहइ अपन पत्ता गोभी, गाजर और शिमला मिर्च, प्याज उआज, लहसुन, मरचा कुल मस्त रेडी कराई के मंचूरियन ग्रेवी बनवाई देत ही और फ्राइड राइस। हाँ। अंडा डलवाई दी रइसिया में। हाँ, डलवाई दिहु ना। जइसे तोहई फायदा करे। फायदा करे, हाँ, ताकत ही हुए। तब का ना। तब का। ठीक बा अम्मा, तू बैठा, देखी पोहवा लियाइन, हाँ, दे जा। दे खा पिए ना। हाँ। पोहा लेता आवा, खाई लेई, पानी पी लेई, सोई। अम्मा, दूध पीबू? गोरे गोरे मुखड़ा पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़ा पे काला काला चश्मा। वाह रे अम्मा, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। गोरे गोरे मुखड़ा पे काला काला चश्मा। अरे अम्मा, काल पेंशन पाए हउ, आज पगलाई गई हउ। पगलाई गई है। पेंशनिया तोहई सबके देबै ने निसार के। अरे ठीक बा, इतना नाचत हउ, रान परोसी वहाँ नजरियाई देही तोहई। अरे रान परोसी के नून मरचा हम आगी में नाई देबै, जब नजरियाई देही। हाँ, चला बढ़िया बा। बैठे नाश्ता निकालत रहे, तोहार इतना बढ़िया गाना सुन के दौड़ी आए। हाँ, भले। ले आवत ही। हाँ, ले आवा। ला अम्मा पोहवा। अरे बहिनी, पोहा बनाई हउ आजु, बहुत बढ़िया। के बनाए रहा? अरे अम्मा, हम ही बनाए रहे। वही बनाए रहू? हाँ। बहुत बढ़िया बनाए हउ। हाँ। नमकीन उमकीन खूब नाए हउ। हाँ अम्मा, नाई देहे। सेंगदाना खूब नाए हउ। हाँ, रहा त नाई देहे, अब का होबे के रहा त घुनाई जाता है सेंगदाना। हाँ, हाँ, भले नाई देहू के। अपने कहाँ ई कुल खाई जात है, रोज त नए नए आवत है। हाँ, तब का। तब का ने? भले लियावत हो कोई, पेंशनिये पावत है तो लियबू ना। हाँ अम्मा, काहे ना लई आई? चला ठीक बा, खाए ले, पानी लेहे आई। अब हे देखा, भैंसिया आवत ना, ओकर दूधवा लगाई के खूब गाढ़ है, खूब जमाई देवा की हो। हाँ। दही होइ जाए, माठा होइ जाए। हाँ अम्मा, तो घिउ निकाल लिहू। हाँ, घिउ निकाल लिहू, उ कह के खरई ना, 8-10 दिन खरवा के उन गन्हाई लागत। हाँ अम्मा, सही कहत हऊ है। अपन खात जाऊ, दूध सूध खूब खात जाऊ। हाँ। जाऊ। जाए पनिया लेहे आई। हाँ, जा, है। अटका त हमरे दुलहिन। केतना मजा आए खरीदी कइके कि नाई? हाँ। हाँ, हे छोटका, हम त तोहे केतना कहे है, तू साड़ी लइ ले, लइ ले। दुकानी देखू जौनपुर में केतना नगर नगर साड़ी देखावत रहिन है, जिम्मी छू, ओकरे बाद सिल्क वाली, केतनी नीक नीक रही। अच्छा दीदी, कुल सड़िया लइ ले गांड पोछ पोछ फेंक देबू, अउ हम का करत हई जानत हऊ? एक महीना में पाइत हुए 10,000 ना, तो का जुटाए जात हई, जुटाए जात हई, काने में के खे सुंदर के खरीदब सोने का। उ रहे त खे निशानी रहे कि चला अम्मा देहे रहे हमें पेंशन, उहे खरीदे रहे, नैहरे ससुरे आई जाए तो का पहिनब? अरे सड़म्फवा, तै त बहुत चालाक निकले। तब का ना, उहे गए रहे बैंक में जमा करे। ओ my God, तबई हम सब सड़िए देखत रहे, हम त कहीं छोला खाए चली गए ताई। वहाँ से छू होई गए जल्दी से। हाँ, गई रहीन जमा करे त लियाए गए हो तू, हमहू सबके का देख लेत का तोहरे खतवा में केतना पैसा बा। देखा चाहे जिन देखा दीदी, हम त बताई देबे, तू सबे पागलई हऊ एकदम से। अरे 2000 साड़ी ले ले, 8000 बचा बा, त धई देत ही हमहू, तब जुटऊब आपन, हमहू कुछ न कुछ बनवाए लेब। अब बाद में उहइ सोचबू कि फिर से ले जात है 2000, बचा रहा 6000, तो ऐसे खतम होइ जात जाए। हाँ, ई त बात बा। खाली तोर देहिये छोट बाटे, दिमागिये नाई छोट बा। तब का ना दीदी? कहाँ से इतना मेकअपवा कपवा आवत है, इतना बचावत है, त पोतत है जवन? अरे, जवन हमारा आदमी देत है, ओकर मेकअप का सामान खरीदित है। और जौन खाए भी त जीभी पे रखे भी त खरीद लेत है। लेकिन छोटका, तू एक बात मनबू कि न मनबू? का? अम्मा जियत हइन है, जब से बुढ़ऊ गए हन, अब अम्मा ही सहारा बची हइन। हाँ। और अम्मा के पेंशन हर महीना 10-10 हजार आवत है, हम सबे कितने मौज से जिंदगी काटत ही कि नाई? तब का ना, जब जैसे लागत है हम सबे नौकरी करत ही। हाँ, नौकरी त करते ही है हम सबे। कौन नौकरी? जमा करे वाली नौकरी। अरे, खटई वाली थोड़ी ने। नाही, बूढ़ा के सेवा पानी करत ही, त उही के फल मिलता। हाँ, तब का ने, जब तक जियत है ना, ऐसे करे रहबू, तो जाए के वहाँ गुन गई ही। हाँ, हे छोटका, देखा, अम्मा के ना बराबर सेवा पानी करे जा। हाँ। अगर अम्मा राज के बीमार भइन, कुछ होई गे, मरी ओरी गइन ना, बीमार ही होई जाई, उठवाई न लागे, त पैसवा कहाँ से निकले? तब का ना, जब कुछ भी होई, आपन परवाह ना कर, उन्हें काहे के लइके भागे? तब का रे, हम त गहना गुरिया कुल बेच के उनकर दवाई करबई। हम का कहत हई ना, बंगाली के नंबर ले ले, तनिको बीमार हो ना, झट से घरे बुलाए लेवा करा। ऐसन नौबतई नहीं आए रे, एकदम टाइम से खाना पीना हर चीज कई देबई हम सबे की। लेकिन जानत हो ना, बुढ़ाई शरीर हउए, कबो बीमार होइ गइन तब? या, इही बिदे त अम्मा खुश करे बिदे, ई सड़िया अम्मा बिदे लैले हे। हाँ। जौने उनका बुरा न लागे कि नाई, नाई कहीं सबे खाली आपन आपन, अरे 30,000 देत हिन, अगर तीनों जने 1-1 हजार दे, 3,000 त का उनका बिदे नाई खर्चा होइ सकता है? तब का? काहे ना आए? हाँ, ए, एक काम करा, चला अम्मा, हाँ देखा, वह बैठी है नीम एक पेड़ के लगे बहरे। हाँ। चला गोड़ ओड़ दबाई दी, मूड़ ओड़ दबाई दी। तब चला। का ने? हाँ। हम जाए रची रखे है, यही पर्सिये में रखे आई। का रखे हऊ? अरे नोट। तू तो जमा करे गई रहू। अरे कुल जमा कर देबे क्या, हाड़ी गाड़ी हमरे के दे? ओ, तब सही बा। चला, चला सड़म्फा, चला आगे, आगे। चला। आवा। देखत हऊ केतनी चालाक बा सड़म्फवा। हाँ। आ तोहऊ अपने अंदर चालाकी लियावा। तोने साड़ी देखावत रहन त का तू भैया 4-4, 5-5 हजार वाली साड़ी दे। अरे तो दीदी, हम सोचे पहिन ओढ़ बिना लेबे कि इनके लिए जमा करब, लेकिन अब चालाकी हमहू सबे देखावे ही पड़ी। और का ना, अब गाँड़ पोंछ पोंछ साड़ी के देखे रे? हाँ। और सोना चानी रहे, तहिन सोच, उ गहना बनवाए ले त काने में का, कल के उ बेचू दे, ओकर पूरा पैसा वापस आई जाए। हम तू साड़ी कतौ लेके जब के 2 रुपये दे? नाही दीदी, ई बात तो सही हउए। अब 4000 की एक साड़ी पहिने से अच्छा ना 4000 का पाँच साड़ी पहिन। हाँ, चला। है कि नाही? हाँ, 500-500 का। चला, चली। 600-600 का ले आराम से पहिने, एक कई हजार का ले ले। लेकिन साड़ी तो साड़ी। तब का, 700-800 में, 1000-1000 में कितना नीक नीक देखावत रहन, लेकिन तू 4-5 हजार चक्कर में पड़ी रहू। चला नहीं, सड़म्फवा के मने में शंका हो जाए, काय सबे बतियात हईन। हाँ, चला। ध्यान दिहू, बड़ी है, अच्छे बिदा कहत ही। हाँ, दीदी। नहीं पछताबू, चला। महुआ मिलिया के झुमई डरिया, तनी ताकन बलमुआ हमार ओरिया। अमवा महुलिया के झुमई डरिया, तनी ताकन बलमुआ हमार ओरिया। तनी अम्मा, हाँ, जब देखा तब आजकल गाना ही गावत हू। हाँ, पतोहू गाना खूब गाइत है, सीखे है खूब अपन। अच्छा, नगद बाटई है। हाँ। तोहे बिदे अम्मा है साड़ी लेके आए हैं। हमें बदे? तब का, देखा कैसन बा। हाँ, बढ़िया तो बा। निक बा ना? हाँ, निक बा। बाजार गई रहू? घरे इहे कुल पहिनबू। हाँ। अब जैसे पेंशन उंशन निकारे जात हो, सब बैंक वाला कहत हन कि अरे मास्टर बहू आई हैं। तब। ना? हाँ। त रची निक पहिनबू जाबू तो सब कहे, पेंशनवा पावत हैं तो उतना सेवा पानी होत है। होत है, हाँ। अब लुगरी पहिन के जाबू तो बेइज्जती हो जाए। बेइज्जती होत है, हाँ, सही बात कहत हऊ। वही चीज ना। हाँ। दम माय का रख दा, हाँ। निक बा ना? हाँ, निक बा। अब तोहर गोड़ मूड़ दबाई दे। हाँ, चला। बार झाड़ दे तू छोटका। तू एक हाथे में तेल लगाई दे, हम दे एक हाथे में लगाई दे। हाँ, ला। अम्मा, तोहे कौनो दुख तकलीफ होए, हाँ। त तू बताऊ। नाही बिटिया, दुख तकलीफ होए त हम खुदई बताऊब। हाँ। हाँ, खुदई बताऊब अपन। पैसा कौड़ी पेंशन निकाल निकाल तोहई सबके देत हई। हाँ। त जब दुख तकलीफ होए तोहई न बताउब त और के के बताउब? तब का ना। तोहई तीनों जनी के बताउब, तीनों जनी के देबै पैसा जब बराबर हम सबे लेत हई तीनों जनी, त तीनों जनी सेवो करब। अरे भले की। अब पापा के गए देखा 2 साल होइ गवा। तब। का आज तक हमरे सब में झगड़ा भा सेवा के लइके? नाही, कभऊ ना। सब जनी मिल बांट के काम करी थे। उहे त हमें अच्छा लागत, तबे न गावत रही थे। हाँ। नहीं चिंता में रही के रे राम, बिटियवा पतोहिए हमार कुल झगड़ा कई कई बैठी है, मुँह फुलाए फुलाए। हाँ। अब तू सबे खुशी मने रहत हू ना, त हमरे गनवा बहुत निकलत है। अच्छा, तबे गावत रहत हू। हाँ, हम बहुत अम्मा, आज ही ये बात करत रहे। हाँ। हम कहे कि अब अम्मा के सैलरी आवत है, ऐसन लागत है हम सबे नौकरी करत है। हाँ, और का? तीनों जने जना ड्यूटी पे जाता है, 10-10 हजार। अच्छा अम्मा, अब हम सबे दिन भर कड़क कतौ घाड़ घिसित, हाँ। तब 10,000 ना पाए। ना पाउतू, तब? हाँ, ना पाउतू। अब तोहार सेवा कई पाई जाता है, पाई जात है। ना? ऐसे ही हमार सेवा करबू ना, तोहे सबके खुश किहे रहब दे दे। हाँ। हाँ, हमेशा ही पैसा कौड़ी आपन देवा करब। अम्मा, देबू ना त का करबू? हाँ। तोहे कवन कमवाई बा? तब उ 3 महीना में, 4 महीना में आवत है ना पेंशनिया ना, और हम धरे रहित है। हाँ, गाँव देश में कमाइत है, कुल धरे रहित है। भला लैले बहरे बैठी हो। आ दीदी, हवा चलता बाटे ना, उड़ी जाता है। हाँ। लेकिन अम्मा, बढ़िया हवा लगत बगीचा में। हाँ, यही के मारे त यहीं आइत बिटिया, यहीं सोइत, खूब गाइत, कोपरा गिरत खाइत। हाँ। हाँ। चला, काली से एक लोटा पानी धइ हाँ, पानी। धोई खावा खा। हाँ, धोई के खायू लेबै, मुँह धोई ले, पनियो पी लेबै। हे अम्मा, हाँ। गोड़ ऊपर कइके बैठा करा। हाँ। गलती से अब हाँ, डस ओस ले त हम कहाँ पाउब? हाँ, नहीं, बिटिया, अम्मा, गोड़ ऊपर यही के मारे त हम लटकाई के, तू सभी आउ तब लटकाई लिहा है, नहीं ते ऐसे ऊपरा कई के बैठी था। ऊपरा कई के बैठा करा। हाँ। दम मांगुरिये फोड़ दे। हाँ, फोड़ दे। और कुछ खाए पिए के मन करा करे अम्मा ने, बताए देवा करा। हाँ, हाँ। हाँ। बताई देब, हिस बोलाओ, दौड़ी आवत जावा करा। हाँ। हाँ, यही हवा लागत है, यही के मारा आइत है। अब बहरे से आवत रहे, हम जानी तू बहरे के सामान नाई खातू ना। नाही, बहरे के सामान तो नाई खाई। हे अम्मा, सड़म्फा ना, हाँ। साड़ी नाई लिहिन, बजारे गई रहिन। काहे के? अरे पूछे। काहे के नाई लिहू बहिनी? काने में का बनवाइब अम्मा हम। अच्छा, हम कही हम पैसा जुटाउब, सोने के काने में बनवाउब, हैं? साड़ी पहिन के गाँड़ पोंछ के थोड़ो बहाई देब। चला, उहो बढ़िया बा। वही कहे अम्मा, नान कहिन दिमाग बहुत चलत। हाँ, बिटिया पतोह यही कुल आपन संचत ही, बनवाई लेही, आपन बेटवा बिटिया के, आपन देही, बिटियन के देही, बियाह गवन करही, तो कहाँ पइही, बनवाई धरे रही तबई ने। कहो अम्मा, एक ठे बात बतावा। हाँ। एक ठे तोहरे बिटिया बा। हाँ। दीदी हमहू से बड़ी हैं, ननहू सबसे बड़ी हैं। हाँ, सबसे बड़ी। कबहू उनका ना एक्को रुपया देतू। अब उनके सबके बियाह दान कई दिहे है, अपने अपने मनसेधू के लेके जही कि हमार लेही, अब ना देई थी। चला नगर। हाँ, पहिले देत रहे। पूछा कहाँ धरिन? अबे बांधे तब से कंजी कहाँ गवा? यहीं गिरा तब। यहीं गिरा होए बहिनी, हेर ले जा। जाए तो होई गवा। चला होई गवा, बार बढ़िया से अम्मा है, देखा बन्हाई हाँ, बन्हाई गे बाटे। हे अम्मा, हाँ। चला दुई कवर खाई ले। हाँ, चला है, कच्चा चला। आमे के चटनी पीसे है, आलू, अच्छा। भाटा, टमाटरे के, पालक के सब्जी बनाए है, हाँ। दाल चावल, पटरे के भुजिया। तोहइन कहत हू, एक हाँ। साग रोज बनवा हाँ। और एक मसलही सब्जी बनवा। हाँ, और दुनो बना बाटे। चला, दुनो बनाई देवा करा। चटनी पीसे है, हाँ। खाऊ अपन तब का। हमार चोखा बहुत बढ़िया लागत है, आलू भाटा के। अरे चोखवो बनाई देवा करा। बनाई देबै। हाँ, दीदी डाले रहे आलू या दुई ठे, रोज खात ही ना, दुई ठे डाले, चलो वो चोखिया ही दे। हाँ, ए पतोहू, चट्ठी भूजू के आलू या हमें दे देवा करा। भूजी आलू हमें बहुत नून मरचा लेके खाई थे ना, बहुत अच्छा लागा। डाले रहीन, हाँ। ओका तू खाई ले, चोखवा संझा के बन जाए। हाँ, संझा का ही बनाई दीहू। हाँ, चला, चला। चली। हाँ। चल अम्मा खाई हाँ, जा। उतरा आराम से, चला तोहू खाई ले। अच्छा, चला। ए पकड़ा हो चरम्पा। चल। चलत जा। आवा अम्मा, चल। अरे माई हो, अरे माई हो, अरे, अरे पतोहिए, ए पतोहिया, अरे इन्हन कहाँ बाटी? अरे अम्मा, का भा? अरे पेट बहुत पिराता। पेट पिराता? हाँ। हे सड़म्पा, फोन लियो, जल्दी डॉक्टर फोन लगावा। जल्दी, जल्दी। हे अम्मा, कुछ होई ना पावे, जानता हू, हाँ? हाँ। अबे काला ही अम्मा के पेंशन निकले वाला बा। अम्मा के कुछ होई गवा त बहुत दिक्कत होई जाए। अरे माई हो। हे अम्मा, तोहे का होत बतावा, हम डॉक्टर बोलावत हई ने। अरे पनिया पियाई दे। पानी पीबू? हाँ। जा, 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 जल्दी से पानी लेके आवा। हाँ, पानी पियावा। हाँ, जाता घंटी, जाता। अम्मा, तू चिंता जिन कर, हम डॉक्टर बोला। हाँ, हेलो, हेलो भैया। हाँ, कहत है जौन आवता नाई बूढ़ा के देखै बिदा। उनकर आज के तबीयत खराब बा, सीना पिरात बहुत जोर से, जल्दी से आज भैया, इमरजेंसी बाटै। बहुते जल्दी आया डॉक्टर भैया। अरे दहिजरू के नाती, जल्दी आवा, मर जाब तब अउबा। अरे अम्मा बोलाए है, आवत हन, चिंता जिन करा। ला अम्मा तू पानी पिया। हाँ। ला, तोहू सबे पियाई दे, का पता अम्मा कब जीव निकर जाए। तोहू पियाई दे छोटका। अम्मा, तोहे आराम बा ना? हाँ। पनिये पिए हऊ त? हाँ। कहाँ पिरात आटई? अरे, ये सिनवा। हे भगवान, छोटका, हमें तो बहुत घबराहट होत आटई, अम्मा के कुछ होई न पावई। अरे नाही दीदी, अशुभ बात मत बोला। हाँ। अम्मा, हे अम्मा। अम्मा। हे अम्मा, उठा। अम्मा, डॉक्टर के बोलाई है, बा तू ठीक हो जाबू जल्दी। अम्मा, अरे मोरे माई रे, अम्मा हो। हे अम्मा, अरे मोरे माई, छोटका अम्मा चली बसिन। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा हो। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा, इतने जल्दी। अबे काले पेंशनिया निकरतिन मोरी अम्मा। ए दीदी, हमरे कनवा के बलियो नाई बना, ओ दीदी। 10-10 हजार रुपया हाथे से निकला मोरी छोटका। अरे मोरे अम्मा। डॉक्टर बहू के नाई आवे दी उचल बसु मोरी अम्मा। ए अम्मा, ए अम्मा, उठ जा, काम करा, उठ जा, चला पेंशनिया निकाल ले, तो अपन चली जाओ टाइम से कि नाई? हाँ दीदी। अरे मोरे अम्मा, इतने जल्दी छोड़ के चली गऊ मोरे, का बुढ़ऊ बोलाए लिया तू जल्दी से? अपना तना दिगाड़ू जा भाई, क्या रे अम्मा के बोलाई ले। हाँ, एक आध दुई साल रही होती तो हमार से जिंदगी बन गई होती। तब का दीदी, कतौ और घर दुआर बनवाए होई, त हम सब अब कहाँ से आए पूजी? कैसे घरवा का खर्ची चले मोरी अम्मा? अरे मोरे अम्मा, ओ कजुइया चुल गया रहा। दीदी, 5 लीटर तेल आवत रहा, 1-1 लीटर रोज डलात रहा, वो खत्म होइ गया दीदी। हाँ, चुप रहो, तोका तो तेलवई के लाग बरे, हमें 10,000 रुपया के टेंशन बा। अब कैसे रोज पनीर बनाए के खाबै मोरी अम्मा? ए अम्मा, काहे तू छोड़ के चली गया हो? ए अम्मा, उठा। अब दीदी का का खियाए का थरिया ओ अम्मा? हाँ, हमही लीलत रहे रड़ाऊ, तू ना लीलत रहू। अब सड़कवा के मेकअप के लिए आए मोरी अम्मा। अरे मोरे माई रे, बुढ़िया तो चल बसी। ए सड़म्बा ननद के फोन लगाई तो कही तोहार माई चल बसिन। अरे मोरे दीदी, फोनवा लगाए रहे ननदिया, रड़वा बिजी रही है दीदी। तोहे फिर से लगावे चाहत रहा ना? हम तो सोचा बुढ़िया का कुछ ना होए, लेकिन बुढ़िया टपक गई हो दीदी। हमहू के जिन टपकाई दे, गटइया छोड़ आई मोरी माई रे। मुँह तोप द, माछी लागत आटई। अरे मोरे अम्मा। अरे का रोज जात हऊ भौजाई लोग, इहे कुल होए? अरे देवर जब मर गइन तो रोबई करब ने, का गाना गाउब का? अरे नाहीं, रोवा गावा जिन, बहुत लेट होता। अबे बनारस लइ जाए के बा अम्मा के, भाई नहावे धोवावे के बाटे है। हाँ तो लइ जा। चलत जा, पेंशन उंशन आए रहा, पैसा वैसा जमा करत गऊ, फूके ताके में कुछ लागे कि नाहीं? पैसा कौड़ी द सड़म्फा द, केतना लागे भैया? अब जवन लागे, ड्राइवर करे के पड़े, गाड़ी आए, फूके तापन 4, 6, 10। हम ना देबै पैसा कौड़ी, आपन दाऊ ही। कैसन तू ना देबू? हम ना देबै, हमरे लगे नाहीं बा है पैसा कौड़ी। द 10,000 तू द। आ 10,000 कहाँ से देई? काल हम शॉपिंग करे चली गए, हमरे लगे पैसा ना है, बड़ी हो तू, तू द। हाँ, तो ही दब दब रखे हो, हम नाहीं जानी कुल। अरे बाप रे बाप, अच्छा तोहन बताओ भैया, 30,000 पावत रहिन, तीनों जने 10-10 हजार देत रहे, तो तीनों जने के पद बनत न दे के। झगड़ा जिन करत जा, अबे जौन काम बा ओका देखत। बूढ़ा ही सड़ जाई, हम ना देबै, ये ना दही, ये ना दही, तो हमहू ना देबै जा। तू सब आपस में फैसला कर ले जा, हम जाते बांस ओस काटे। बांस ओस काटे है, दे तू काहे पैसवा? हमरे लगे ना आइबे है पैसा कौड़ी। अरे 10,000 रुपयो जौन जमा कर रहे, कहत रहे झुमकवा बनवाउबे, निकार के देना, हम सबे तो धोती लइ ले, खतम होइ गया, तोर तो पूरा बचा बा, दे। अरे बाप रे बाप, हम आपन रखे रहे, तू सभी पहिन पहिन के उलाला मारत हौ कि हम बड़ी सुंदर लागत है, हम ना लागब का सुंदर? हे तहिन दई दे, हम दई दे, मिल के चल फूक ताप जाए। हमें लगे पैसवा बटबे नाहीं करा, अबे जब काले पेंशनिया वहीं रहा, जो टपक गइन बूढ़ा। हे छोटकी, हाँ? एक काम करबे, हे, तहू न देबे, अउ तहू न देबे, हाँ। हम ते एकदम न देबे। ते एक काम कर, दू तीन फरसा लियाओ, इहीं गड्ढा खोद के नहीं तोप दे इहीं में। हाँ, तब बढ़िया रहे। पूरा पैसा ही बची जाए। तब का, उही खुशी पे आज मुर्गा कटे। चुप रह तू, आज आग नाई बारे के, सब का कहे रान पड़ोसी देखी थूक न देही। भूख लाग बा, सबेरे से कुछ खाए नाई है यार। अब हाँ रान पड़ोसी फोन कई के दाग देही, इनकर बिटिया दौड़ी आए त का कहे? बड़ी गयाऊ है। एको बार फोन नाई करेन अपने माई के हाल चाल लेवे बिदा। हाँ, हाल चाल लेवे बिदा। का जानी का भवा, कैसन रोवाई हो, तो उनके घर जाई पता लगाई दे। हे भैया, हे हियाँ आवा त। आई गए चाची। कहो, कैसन उनके घर दुआर में रोवाई होत है? अरे चाची, का बताए, जौन सड़म्फा नाई हैं, हाँ। उनकर बूढ़ा मर गए। आई हो माई, मास्टराइन? हाँ, 5 बजे के मरी हैं न, अबे तक उन्हन आपसे में रोना पिटना करे हैं न। यहाँ तक हम गए बांसो ओस काट न्याय, कहत है कि चलत जो तैयारी करो ना, आपसे में झगड़ा करे हैं पैसा पैसा लेके। बाप रे बाप, ये मट्टी परी दुआरे उसमें अरे झगड़ा चाची, पाने चलतू हैं। दुर्दशा हो, समझाउतू, नहाउतू, धोउतू, उन्हन के हटावा वहाँ से। हम बांस ओस लेके आवत है, चला उन्हन के हटावा। चला, हम समझावत हई ने। इहाँ मट्टी परब दुआरे, इतना दिन पेंसिल देत रहिन त बड़ा निक लागत रहा। अब देख परत इनकर सबे के गरुआत। हे दीदी, देखा, पैसा दे बड़ी बात नाहीं होत है। पैसा दे दे, जी जइहीं? न जी पइहीं। अगर जियत होती ना, 1-2 लाख कइ देत खर्चा इनके पीछे, तब कवर होइ जात 10-10 हजार मिलत महीना का। हाँ, बतिये तो तै सही कहत है सड़म्फवा, हमहू दइ देती ना, 1 लाख का हम 2 लाख दइ देती। हम 5 लाख दइ देती। अरे हम 10 लाख दइ देती, जी जातिन त। हम 1 करोड़ दइ देती। दइ दे, जिया देबे, 1 करोड़ दइ देबू त दइ दे, बड़ी आऊ है। अब मर गई हैं, जीही हैं न, त का करे खर्चा करी? तब का? 10-10 हजार आवत रहा, उहो चला गया। कहो बहिनी, का भरा तोहरे बूढ़ा क, तू सबही आए आए पचर पचर करत हत गऊ, तोहरे सबके लाज शरम नाहीं लागत? अरे दीदी, तोहे का बताई, अम्मा सोए के उठे बीमार ही रही, डॉक्टरवा के बुलाए, डॉक्टरवा रस्तवा में रहा, तब से त अम्मा चल बसिन दीदी। अरे हमारे अम्मा! हे दुलहिन, रोवत जिन जात जा, उठा ले चला, नहवावा धोवावा, तीन तीन जनी हउ, नहवाए धोवाए के दा उन्हें पैसा कौड़ी दे देत जा, दू चार जने हैं न, लेके जाए तो। नहीं दीदी, हम पैसा कौड़ी न दे पउबे, ये पैसा ना देत हइन, ये ना देत हइन, हम अकेले देब का? खेत कियारी कुली में का हम अकेले हिस्सा लेबै? अरे तो बहिनी, अबे दुआरे मट्टी रहे, ऐसे ही करत जाबो। मट्टी ही मट्टी होइ जाए, हम ना देबै पैसा, खन के ही गाड़ देबै, ले जा गड़हा में फेंक देबो ही। तो हम चल तब का दीदी, ले चला छिनाई के। तो हम चलते ही तोहरे सबके मनसेधू के लगे फोन करवाउब ना, तोहर माई मर गए हैं नहीं, दुआरे गन्हात आइन, तू सभी दाब दाब लेके धरे हउ पेंशन, ऐसे तोहर सबके माई मर जाए, ऐसे ही हुक्काई जाए तब। जिंदगी भर कमाए कमाए दिहेन बुढ़ऊ, बनाएन इतना बंगला, गाड़ी, मोटर, और इनकर पेंशन आवत रहा, तू सबे निकर निकर दाब दाब लेत गऊ। आज मट्टी परी दुआरे, बूढ़ा मर गइन, तो तूहू नहीं आई दहू, वो नहीं आई दिहिन। ऐसे तोहरे सब साथे होए तब, कम से कम इन्हन छोटवार हैं समझावे, चाहे बड़ी होए तो हूँ ऐसे करत हूँ। तो हम तो देबी ना दीदी, रेडिये यही, इन्हीं सबे नाई निकियारत हईन। हाँ, तो जे न दे तो ओका घर दुआर हड़प लइही, गाँव देश के करही, अगर हड़प लइही तब का करबू? कैसे हड़प लइही? केकरे इतना गाड़ी नहीं, चल एक काम करत है, तू न देबू तो हम न देबू। बनारस वाला जमीन और जौनपुर के जमीन हम ले लेब, हम अम्मा पैसा देत ही हो, आवा भैया। नहीं, तू रहे जा, तू अपन मुँह बंद कर रहा, हम दे देते, हम ले लेबै। हाँ, तब का देत जाबू के? एक काम करा, तीनों जनी एक काम करा, तू दोनों जनी रहे दे, हम दे देत हई। हम देत ही ना पैसा। हम देत हई ना। हम दे देत ही, हम देब जितना लागे, पूरा देबै। हमहू पूरा देबै। नहीं, हम देत हई पैसा ना, हमरा लगे पैसा बाटे, हाँ, हमरे लगे खुदे 2-3 लाख रुपया रखा बा। हमरे लगे रखा बा। अबला जर गया रहा, तोहरे सब लगे पैसा ही नहीं रहा। उ मनई जाए के हमसे कहा था, "चाची, उनकर पतोह लड़त हईन।" ए छोटकी, जा समझावा। सुन मझिलकी, एक काम कर, मिलजुल के चल, पहले दुआरे से हटाए दिहा जाए बॉडी, और ओकरे बाद जितना प्रॉपर्टी बा, तीनों जने मिलजुल के लई लेवा जाए, तब कि का, नहीं? यही भल पद होत है। चला तब जब तीनों जनी देत जा 10-10 हजार, तीसो हजार तो न लगे, और बाटे 50-60 हजार के। चला ठीक बा, दई देत ही, बोलावा, हम जात ही पैसा लिए के दई देबै। नहीं, हम जात है ना। अरे तो सब जने बराबर मिलजुल के दई देबै ने। तो चला ठीक बा, हई है। हाँ चला। ए दीदी, शरीर ना मरा हुआ अकेले ना छोड़े के, तू बैठी रहा। हाँ, तब का ना नाचे लइका आवत है हमने। बतावा ले, इनके सब के लाजो ना लागत एक्को कोने। जब पैसा लेत रहिन तो बड़ा निक लागत रहा, अब बुढ़िए गन्हाए लाग। नाई होइत त लगत ही इन्हन तोप देतिन, चूटे माटा खातिन। लइके आवत जा जल्दी से।